दुलहिन, ए दुलहिन, उमरिया ढल जात है बहिनी, त केहू नाहीं टेरत है। दिना भर चिल्लात रहा पर पर, केहू सुनही वाला नाहीं रहत है। दुलहिन, ए दुलहिन, कहाँ हिउ, काहे नाहीं सुनत ही हमार बतिया? ए सलोनिया, कहाँ गई तोर अम्मा रे, काहे नाहीं सुनत ही? हमार अम्मा घर में चाय पियत हिन दादी। चाय पियत हिन? हमें केहू पूछबे नाहीं करिस, वैसे पिए लागिन। हाँ दादी, हमार अम्मा चाची दुनो जनी पियत हिन। ए बहिनी, जा अपने अम्मा से कह दे, हमहू चाहवा लाइ दे दे, अभी नावे से कुछ खाए पिए नाहीं हन। अच्छा दादी, अभी जाइत हन खेले, अब आए तो कह देबे। तू सिखावे लागी, जात ही खेले, पता नहीं कब आइबी, तब तक भरन तो चाहवे खतम होइ जाई। हाँ, तो हम नाहीं जाब कहे, जा मांग के पी ले बुढ़िया टुढ़िया। देखत हौ आजकल के लड़कन कहिए, केस टेढ़े बोल के भागत हिन। इहे संस्कार दियत हिन अपने बिटिया बेटवन कहिए। आ जातिन नहीं हमार का लीहैं। दुलहिन, ए दुलहिन, तनी लाय कुल्ला चाहवा हमहू पी ली। का हो बूढ़ा, का मार चाँव चाँव मचाए हियो? का चाँव चाँव मचाए हन? दिया चाहवा पिए के टाइमिया होइ गया, तब चाहवा पिए काहे न दिया थियो हमें? कहाँ से चाहवा दे दी पिए के हैं? चाय खतम होइ गए, थोड़े चीनी रहा, थोड़े बनाए रहे न, खतम होइ गए। अच्छा, तोहरे पी लियो, तोहन भर के रहा, हमरे दफे खतम होइ गए। का भा ललकी जिज्जी, का कहथिन बूढ़ा? ये देख दखिनाही, थोड़े चाय बनावा के रहा, खतम होइ गए, तब चाय खातिर हमसे लड़त हिन। ए बूढ़ा, चुपचाप जहाँ बैठी हो ना, तहाँ बैठी रहो। ढेर चपर चपर करबी तो जौन दुई कवर खनवा देवा जात है, वो बंद कर दिया जाई। काहे रे दुलहिनिया, काहे अम्मा ऐसे कहाली? मने हमरे धन दौलत हम ही कहिए खाए पिए के नाहीं देत ही हो। हाँ तो जा बनाए खा लियो, केहू रोके है? चल दखिनाही चल, का बुढ़िया मुँहे लागत है, चल खाना बनावा जा, चिल्ला देन है। आवे दे, आवे दे बेटवन कहिए, अब की शिकायत कइ के तोहर के पिटवाइत हन। हाँ, हाँ, जाओ, कइ दियो शिकायत, कहूँ डरावा जात है का तोहरे बेटवन कहिए? जैसे तोहरे हमरे संगहिया करत हियो ना, वैसे तोहरन के पतोहिया तुहन के संगहिया करिहैं। हाँ, हाँ, बुढ़ंचा करे दे, हमार पतोहिया करिहैं तब तू देखे अइबू का? काहे हो, काहे नहीं देखब, कहूँ हम चली जाबे का? हाँ, तब का बुढ़ंचा, तब तक तू परलोक सिधार देबियो। अरे चल दखिनाही, का इनके मुँहे लागत है, भुखान ही बुढ़िया, चल कुछ दे देवा जा, खा लेने, दिना भर ऐसे बजते रह जाई हमन से। हे भगवान, जा ये हमार हर हटावे पतोहिए, इतना लड़त हिन हमसे कि बुढ़ौती हमार हालत खराब होइ जात है। मने बताओ, अकेले बनाए बनाए घर में खाए लेत हिन, हमें देते नहीं खाए कहीं, ऐसे तो हमें भूखन मार डरिहैं रे। घर पे कोई है? का हुआ भैया, हम आप लोगन के पहचाने नहीं, के हुआ बजाए? हम लोग जीवन बीमा कंपनी से आए हैं, शांति देवी का घर यही है? हाँ, हाँ भैया, शांति देवी का घर ये हुआ है। शांति देवी हमारे सास हुए, बतावा जा कवन काम है? बहुत जरूरी काम है, हम आपको नहीं बता सकते, अपने सास को बुलाइए। कवन जरूरी काम है, हमें नहीं बतावे लायक है? नहीं, नहीं, वो पैसा वाला मामला है, आपको नहीं बता सकते। पैसा वाला मामला, ये का कहा जाता है? हमार बूढ़ा कर्जा लिए हैं का? अरे नहीं भाई, आप नहीं समझ पाओगी, शांति देवी को बुलाइए। अच्छा, अच्छा, ठीक है, रुका जाए, बुलाइत हन। सासू अम्मा, ए सासू अम्मा, कहाँ ही, बाहरवा निकलो, ये दुइ ठो आदमी आए हैं। का हो बच्चा लोग, बतावा जाए, का करे बुलावा गया है? नमस्कार चाची, हम लोग जीवन बीमा कंपनी से आए हैं। अच्छा, अच्छा भैया लोग, बैठा जा वही खटियावा पे। ए दुलहिन, तनी पानी ले तू पिया देती है सबके। हम ना जा पानी वानी ना, जा ले पिया दियो। ऐसन काहे कहा फिर दुलहिनिया, दुआरी पावल मेहमान कहिया ऐसे कहाई चाही? रहने दीजिए माँ जी, हम लोग पानी पी कर आए हैं। हाँ बच्चा, तब बतावा जा कौने काम से आवा गा है? माँ जी, आपने जो 10 लाख का एलआईसी करवाया है, उसमें कंपनी के तरफ से आपको 1 लाख रुपये का बोनस दिया गया है। ई का कहा था बच्चा, हमें 1 लाख रुपया कहिए कंपनी बोनस दिया है? हाँ माँ जी, आपने टाइम टाइम से प्रीमियम भरा है, इसलिए कंपनी आपको 1 लाख रुपये का बोनस दिया है। ए बच्चा, जानते हम पुरनिया आदमी, हमें कहाँ जाब बोनस लिए? ए दखिनाही, देखत है, बुढ़िया बीमा करवा रही, हमरे तो जानते नहीं रहेन। हाँ तब का ललकी जीजी, हमहू नहीं जानत रहेन। हमार मन कहत है बुढ़िया जौन विधवा भत्तवा पावत रही नहीं, उहे उठाए उठाए पैसवा कुल्हे जीवन बीमा करवाए ही। ए भैया, बता तब हमें पैसवा लिए खातिर कहाँ जाए के पड़ी? आपको कहीं जाने की जरूरत नहीं है माँ जी, हम लोग आपका पैसा लेकर आए हैं। अच्छा बच्चा, लाओ, लाओ, दे दे, हमरो लगे पैसा कौड़ी नाहीं रहा। राकेश, पैसा दे दो माँ जी को। लीजिए माँ जी, अपना पैसा संभाल के रखिए। बधाई हो माँ जी, इसी तरह अपने बच्चों का भविष्य सुरक्षित रखने के लिए जीवन बीमा करवाते रहिएगा। अच्छा ठीक है बच्चा, आप सबके बहुत बहुत धन्यवाद। ठीक है माँ जी, अब हम लोग चलते हैं। ये बच्चा, कहत रहन हमार कुलिया पैसवा कब मिली? चिंता मत कीजिए माँ जी, एक महीना बाद आपको पूरा पैसा मिल जाएगा। ये बच्चा, कहत रहन तब कुलिया कितना मिल जाई? माँ जी, वो तो कंपनी के ऊपर है, लेकिन ये 10 लाख रुपए का बीमा आपने करवाया था, तो उससे ज्यादा ही आपको मिलेगा। अच्छा, अच्छा बच्चा, तब जाना एक महीना बाद हमार पैसा मिल जाई। हाँ माँ जी, एक महीना बाद आपको पूरा पैसा मिल जाएगा। तब तक इतने पैसे से अपना बुढ़ौती चलाइए। अच्छा, अच्छा, ठीक है बच्चा। चलो राकेश, चलते हैं। अच्छा माँ जी, अपना ख्याल रखिएगा, नमस्कार। जिया, जिया बच्चा, जाओ। ये सासू अम्मा, काहे खड़ी हो? चलो बैठो खटियावा पे। नाहीं दुलहिन, हम नाहीं बैठब, हम जाइत है अपन पैसा सहियदे। अरे अच्छा सासू अम्मा, चलो थोड़े बैठो, अब चली जा, अपन सहियद दिहो। जा रे दखिनही, का ताकत है, जा सासू अम्मा खातिर मिठाई पानी लइके आओ। ई का कहत ही ललकी दीदी, का करे बुढ़िया खातिर मिठाई पानी लइके आई? अरे नाहीं जानत है दखिनही, बुढ़िया इतना पैसा पा ही, ला मिठाई खियाए पियाए कहिया अपन फुसला के पैसवा लइ लेवा जाए। हाँ ललकी दीदी, सही बात कहे, जाइत है मिठाई पानी लइके आइत हने। ये बहिनी, समझ में नहीं आवत है, हमार पतोहिया का आपस में ये खुसुर फुसुर बतुआत ही ने। ये सासू अम्मा, कहित है ना, कहिया जीवन बीमा खोलाए रही, हमन के बताए नाहीं रही हो। का बताए तुहन सही, जब तोहरे अइबे नहीं करे रही, कुल तोहार बुढ़ऊ खोलाए रहे। तब तो हमार ससुर जी बहुत चालाक रहे सासू अम्मा। हाँ तब का, चालाक तो रहबे करे, हमें खत्ती कुल जमा कई के चला गए रहे, तब देखो हमार कौनो इज्जत कदर नाहीं हुआ था यह घर में। काहे ऐसन कहत ही हमार सासू अम्मा, हम कहूँ मरि गए हन, हम तोहार सेवा जतन करबे। हाँ? लिया ललकी दीदी, लिया पनिया दे दो अम्मा कहिए। लाओ, लाओ दखिनही, लाओ दे दो, पनिया पी लिए। लाओ हमार सासू अम्मा, है पैसा हम लिए रही था ना, तू मिठाइया पनिया पी लियो। भागी जाओ यहाँ से, हमरे पैसा पे नजर गड़ाए भर ना, मने हमें चाय पिए भर के तोहर के चिनिया नहीं आटत है, हमें लाए मिठाई पानी पियावे। अरे हमार सासू अम्मा, काहे गुस्साती हो? गुस्साओ ना, वही दिना चिनिया नाहीं रहा, तब ही नाते चाहवा तुहे नाहीं दियावा गा रहा। नाहीं, नाहीं, लइ जा, लइ जा अपन मिठाई पानी, हमें नाहीं चाही। तोरे गिरगिट हो गिरगिट, पैसा देखियो नाहीं कि रंग बदले लागियो। अब का होई ललकी जीजी, तो बुढ़िया गुस्सात ही, कैसे पैसवा लइ पावा जाई? अरे चिंता ना कर दखिनही, कौनो दिमाग लगाइत हन। ये सासू अम्मा, कहत रहन ना कि लाओ गिन दी, के जानी पैसवा कम दिहे हुए। कही थन भाग जा, भागी जा, हमें लगा सही है, चाहे जौन दिहे, हमें नाहीं कौनो परेशानी है। देखियो ललकी जीजी, बुढ़िया पैसा पाए के कैसे है बोलत ही हमन सही है। हाँ रे दखिनही, अब हमें लागत है सोझे अंगुरी घिउ नाहीं निकली, अंगुरी टेढ़ करे के पड़ी। अब तू ही कौनो उपाय लगाओ ललकी जीजी, पैसवा पाए जावा जात, तो आधा आधा दोनों जनी बांट लिहा जात। ऐसा नाहीं ठीक है दखिनही, आओ चली बड़की जीजी लगे, वनही कौनो उपाय बतइहैं। बड़की जीजी, ये बड़की जीजी, आओ, आओ ललकी दखिनही, आओ, आओ बैठो। हाँ बताओ बहिनी, कौने काम से आ रही हो? ओ बताए ना बड़की जीजी, बूढ़ा हमार पैसा रखे हैं ने। अरे तो ठीक तो है बहिनी, तोहार बूढ़ा पैसा रखे हैं ने, तब हमें काहे बतावत हो? नाहीं बड़की जीजी, तू समझ नाहीं पाई, बूढ़ा हमार 1 लाख रुपया रखे हैं, ओका हमरे अपनी आवे चाहित हन। अच्छा, अच्छा, अबहिन का समझ पाएन, जौन तोहार बूढ़ा पैसवा रखे हैं, ओका तोहरे आपन बनावे चाहत हो। हाँ बड़की जीजी, अबहिन का जान पाए, कौनो उपाय बताओ जैसे पैसवा हमन के होइ जाए। ये बहिनी, ना जानत ही, जेकर कौनो चीज चाही, ओकर पहले कमजोरी पकड़ो, ओका कौने चीज के जरूरत है। उहे तो बड़की जीजी, हमन के समझ में नाहीं आवत है, कौने हिसाब से काव करा जाए। अरे बहिनी, पुरनिया आदमी कहे कौने चीज के जरूरत रहत है, उन्हें बढ़िया बढ़िया खाए पिए के चाही या उनके सेवा जतन होए के चाही। हाँ बड़की जीजी, सही बात कहियो। हाँ बहिनी, तब जाओ, आज से बढ़िया बढ़िया बनाए खियाओ और खूब बढ़िया से सेवा जतन कर देवा करो। अच्छा, अच्छा बड़की जीजी। हाँ, बढ़िया से तेल बुकवा लगाए कहिया हाथ गोड़ मालिश कर दिया, ओकरे बाद धीरे से पैसवा मांग लिहो, खुश होई के दे दीहैं। अच्छा, अच्छा, ठीक है बड़की जीजी, बहुत बढ़िया सलाह बताए हियो। ये सासू अम्मा, सूतो, सूतो, लाओ तेल लगाए दी। ये भैया, ई का सुनित हनी, हमार पतोहिया आज तेल पानी लेके काहे दौड़त ही ने? सूतो, सूतो सासू अम्मा, तोहरे गर्मी लागत होई, ला हम पंखा हौक दीत है ना, दखिनही तेल लगाए दे। लगा दखिनही, बढ़िया तेल लगा सासू अम्मा कहिए। हाँ, हाँ, ललकी जीजी, तनिको भर चिंता ना करो, हम अपने सासू अम्मा कहिए खूब बढ़िया से तेल लगा कहिए डपोट देबे। या दुलहिन, हम खूब बढ़िया से जानित हन, तोहरे काहे नाते हमार सेवा जतन करत हियो। ई का कहती सासू अम्मा, हमन के कौनो लालच नहीं है तुमसे। हाँ तब का सासू अम्मा, हमन के कुछो नहीं चाही, हमरे तो कहत रहन जौन पैसवा पा हियो तौन दे दे, हमन कहिया अपन जतनिया के रखे रहा जाए। अच्छा यहाँ रहो, यहाँ रहो दुलहिन, तब बताई। या दुलहिन, तोहरे का समझत हो, हम पैसवा देबे? नाहीं, हम पैसवा तोहरन के दिए खातिर रखे हन। सही कहा तू सासू अम्मा, हमन के बतायू नाहीं। हाँ दुलहिन, तोहरन के दिए खातिर रखे रहन, बाकी तोहरे हमारी इज्जत कदर नाहीं करत रही, ई नाते तुहन के दिए के मना नाहीं कहत रहा हमें। नाहीं नाहीं सासू अम्मा, ऐसा ना कहा, अब हमरे रोजे तोहर सेवा जतन करा जाई। ठीक है दुलहिन, तब तुहन का पैसा दे दीत है, ले जा अपन जतनिया के रखे रहा, जौन जरूरत पड़ी तौन खर्चा करियो। हाँ हाँ सासू अम्मा, दे दियो, दे दियो, हमरे रखे रहा जाई। हलो, ई पूरा 1 लाख रुपया है, जब से दइके गए हैं तब से एको रुपया में से हम खर्चा नाहीं किहे हन। लाओ लाओ सासू अम्मा, हम खूब बढ़िया सहिया रखे रहबे। लिया दुलहिन, रखे रहो, लेकिन दोबारा हमरे संगरी विश्वासघात करियो तो अबकी जौन पैसा मिली ओमे से एको रुपया तुहन का नाहीं दियबे। अरे नाहीं सासू अम्मा, तनिको भर चिंता ना करो, हमरे वैसन करम कब्बो नहीं करा जाई। देखे बहिनी, बाबू लोग पैसा अच्छे अच्छे कहीं बदल दियत है।